छोला खाओ, चाउमीन खाओ, मंचूरियन, मजा आइगे। हाँ, सही कहा। हाँ, चला चली घरे चल जाए अब। चला। चला, उनका घर आराम करे के बा। चला। मजा आइगे। हाँ। एकदम निखार आइगे तोहरे चेहरा देख। अच्छा, चला, चला। उतरू हो? हाँ, हो। आज नहीं ले जाए के नदी गाड़ू, माई के। दुपहरिया हमारी ये घामे में बतावा, इनके सब कुछ सुझात है कि नहीं? ये माई दिन पथिया रही ओका, नदी गाड़ू के। तो का करी? का करी? तो के मारे पीछे दुपहरिया रहा। हम मरता ही, बा बताओ तू। पता नहीं, सौदा ले हैं। आइटम बनब लागत है। खाने के लिए बनब व्यवस्था लागत है। वाह भाई वाह। पापड़ बने यही भतवा वाला। ई एका बिना मुँहे खा गया हमका लागत है। चलो ठीक है। देख ले सरसों पिटाता है कि नहीं? देखत बाटी। देख ले पहले, समझा? केथा बिद करी? तू काहे करा? ना करबू, केथा बिद आई जाहू। भले आई ही। हाँ? हम अपने मन से धुल पाछे आई है, समझू? तब? ओनाही सम्हारिन बाटी न गाड़ी से। ओका बहे आज बुझल में खुमचब। हाँ, आवा ही मारब मोहने लाल हो जाना दे गाड़ू, जब दोपहर के तू लेके ले घूमता है। मतलब जब हमका देख ले था वही ने, तुरंत कुछ ना लग झूठ झूठ है ये। नहीं, देखा, जवन उनका लिपस्टिक के मारे वो भी नहीं। लिपस्टिक के मार के एकदम एक नंबर बैठी है वो। किसान ये देखा। बनाई से, किसान बनाई ऐसे रहत हैं। और कैसे रही? हाँ? हमरी के यहाँ किसान आदमी रहत हैं, समझू? तब? लिपस्टिक लगाए के आई हो। तो चला पिटावा, वहीं का खड़ी हो, भतरक लगा। पिटाई, तू पीटे लिपस्टिक लगाए के आई हो। पीटे तू। लगाओ, लगाए हो तो पीट तू ना। पिटनवा देखा था ना, मारा तो वहाँ ओला रिम जाबू, न कायदे से आवत जाए, का पिटावत जाए। ना पिटाऊ। तोहार बाबू साइकिल ला दे रहे हैं, अब एकर बाबू मोटरसाइकिल दे हैं, तो चढ़ के घूमत है। लबेदा देखा था ना, मारा मोहना लाला हो जाए ना, पिटाऊ कायदे से का आई के। हम दिन में दुपहरिया में ही मारत ही, करिया हो जात ही दुपहरिया में। देखात हो जितना करिया बाटू हो। दिन भर लेके उनका फुलकी चटावत आ, छोला चटावत आ, कितना भाई से होई ही ये। तोहरे बिना पापड़ बनवाए दे। पापड़ का करब चना भाई? मटर। वो तो, हाँ, वो सब तो हुरबाऊ है। का हम अकेले हुए का? अरे हो लियो अकेला ही, कौन जरूरत आए हमका? जब एका पिटबू, तबे तेलवा पेरा के लिया, तबे छानबू। अरे, तू मत मार ले, गुड़ाइए जलेबी मंगा रहे, मेलवा में से गा रहे, तेरा सीख लिया रे, हैं? छान अरे कहूँ, यार, भीतर खा के तब तो बाहर कहूँ कि जिभिया जरल बा जलेबी से, तो याद पड़ी, तुम कहत रहो ऐसे। जलेबी मंगाओ, कहूँ गरम गरम छानब। हम गए मेला में से लई आए, हालो बीपो, कुछ मोट रही, कुछ पातर रही, जवन पाए लिया दे छान उतर। तो तोहार माई तू तक मारी बचई पाए तब कि हम खाबै। का विचार देखत हूँ एकदम। आधी सरसों पीटे वाला हाथ थोड़ा हुआ है। आधी तो ना ही रह गई। आधी बेचारी जब आ रही थी, शरीर रहा। अरे तब हो। चलत रहे जौनी के ने, हाँ। मेड़ मोड़ ऐसी से कांपत रहे सब। अच्छा। आधे तो ना रह गई बेचारी। वैसे जरा हमार बुढ़ापा आगी। हम दोनों जने आपन मरत हई, आ तू माई पूता घूमत हा। चला हो, आओ चली, पंखा चला के आराम करे। काम में धंधा करे के रह जाई, हट जाते। समझाई नहीं पावत हूँ, तू ओकरी ओरी रहत हूँ। तो नहीं समझाओ माँ। नहीं। आओ चली, हम तुम्हें हवा नहीं, पंखा। काम में धंधा पंखा करे के हवा नहीं, बस। हमारी दाई, कल दाई ने बोली, वही को उन्होंने कोरी रहबू। हाँ, आज हम घूम घूम आई हैं, रंगूर बन के बैठा के, के करे, कहाँ करवैया ही? तो का तू लिया, फुल्की समोसा खिया, का जानी कितना माई भूखान रहत हिन, दोपहर जब घूमत हिन, हमें अकेले पीटत ही, देखत हा। केकर लाज शरम बा रंडी के, एकदम रंडी होइ गई बाटे, दिन भर वो नदी गाड़ा लिख घूमत रहत है। एकरे लाज शरम ना आई भी। मर जायो नहीं, पीछे मर जाबा नदी गाड़ू हो, तो का इज्जत ना छोड़े। का टोना पढ़त हो तू? हमें लावा दे। तोहका फूकब, तोहका फूकब नदी गाड़ू, तोहका फूकब ही, हमरा लगे जिन यहाँ। का खाबू? हट, हट, का खाबू तू? हट जा, वही, वही के लगे जा। हमें लगता है। खियावत है? के खियावत बा? के कमाई खियावत? हम आपन कमाई खात हैं। ई सरसइये वाला? हाँ, सरसई खेती करत हैं, आपन हम कमाई खात। दिन भर हम खटत अही, पीटत सरसऊ हम अही, आ माई पूतक गोलगप्पा फुल्की खात कुल खटन से होए। उनका एसी मोलरा आहा। लाज शरम बा तोहरे रच्चा। पहले ही बतावा, कुल खटन से ना होए, पैसा लागत, खाद मन पड़ा था, हम ये सरसऊ बेच के ही खेती करत ही। मतलब छान फूके मस्त रहबे। और का? चलो ठीक, कौनो बात ना है। जा उनका लेके रहा, हम आपन अलग रहा। अलगे रहबू? हाँ। तो आधा आधा बंटवाई दे। केथा का अलगे अलगे बंटवाऊ? झुलनिया आधा लइ तू। अबे अपने जियत के कुछ अरे भाई, ये जो दहपेल बा, का करब? ओलियवा दे हो कमरा में, हम दोपहरिया में घामे मरत ही। का करी बचई, कहि के हार गए, गरियाई के हार गए, मार के हार गए, जन घर घर हुई, का करी? हाँ। तोरन फुलाए फूली है। तोरन फुलाए फूली बुझानत ही हम। तोहन मन बढ़ाए अहू ओकर। दोपहरिया में हम पीटत ही, मरत ही, भगवान का बताई हम। आ जाते भैया हमार मऊ चली जाए तहीं से, इन्हन के संगत छूट जात ही। भैया के बोला रहे होली चला, हमें लागत आउ गयन का। भैया उ आई गयन, अब हम ही लागत चली जात। चल बुच्ची, तोका परेशान कर। हाँ, बहुत परेशान किहन भैया, इन्हन हमका दुपहरिया पिटवावत हैं, इन्हन माई पूत दिन में फुलकी छोला खात हैं। का करी भैया? के हाय, बूढ़ा कहाँ गइन? बूढ़ा हवा बाटन, ओकर चढ़ाई कितना काम करवाई ही? ए ननका, हाँ। एक काम कर, उठाव, चल, कुछ न धरते, तोका दुख तकलीफ जो हम देख ले, घरे झेल लेब हम। ऐसे हम रहे भैया। ऐसे ना रहो, देखत है, जुराई के राठा होइ गई हूँ। का करी भैया, दुनू जनी बोलत है, अपना में कटा झुझी करत है, एक काम करिए भैया, भैया ना बूढ़े उनका नहीं। एक ही पतो ही काम ना करवाओ तू, स्कूल करवावा तू, चल तै घरे बताई, चल। अरे भैया, चल तै उठ, सब ही लागे लिया, चल। ए, चल, बूढ़ा सबे बुजुर्ग जितबो सुनाए पहले निकाल। ए भाई, ये देखा है, तोहरे ठीक है। पहले बतिया सुनबे, पहले बात, सब बेटा सब बात करा। हमरे घरे आए, हमरे मेहरारू के मतलब सिखेबो, पढ़ेबो, बुजुर्ग के। ए, तो ननका काम कर। हाँ, तो दे रे। ए, केस कर दे, केस। का कर दे? केस कर दे। ए भैया, हाँ, ऊपर आ पहले। इनका माइक ना कुछ कह पाते करे के, हम दिन दोपहरिया मार करी। और का करब के? हमरे गाँव में ना, गाँव में पहले यहाँ बैठ के। हमरे गाँव में आ गया ना। ई पहले बताओ तई, के आई लवंडा बच्चा? हमार भैया है ना, और के है? ये? हाँ। इनकर बुजुर्ग कोई कमो देखे न रहे। का देखबा? तोरे घर के बगली हमार घर है, हम देखे तो उसके सतावत राम चला है। तोर भैया तीना होय। पसीने के मारी हम भैया एकदम भीज गई दोपहर के। टेंशन नहीं ला, तोरे बड़के भैया हमको बताए। एसी में करे हम देख लाई। एसी में ना? एसी में करे जर के मरा, फिर जाते हैं सब एसी में। जा, जरा। जरा मरा। भैया बताए दे पहले, समझाए दे। भैया हम ना रहबे, चलो तोरे साथ। काम कर लिया, चल पकड़ ले, चल घरे। ले चल बताई, लखन का चल, गाड़ी बैठाव, ले चल, देखी देख, जो आया घर में। हमारा चैनल है दीपक जौनपुरिया 62। उनको देखने वाले सभी दर्शकों से हमारा निवेदन है कि लाइक, सब्सक्राइब करें और कमेंट में बताएं हमारा वीडियो कैसा लगा।